अरे बहिनी, पानी दे तू हमके। अरे दवाई खाए के बाटे है। अब ये है, हमरे आँखी नाई फरियात बाटे, और हम जाए नाई सकत है पानी में, बाकी हमें केहू पानी ना, न नतियो ना देखात, न पतोहिए देखात बा। अरे पनिया देबू बहिनी, अरे पनिया देबू। का बूढ़ा माई, का चिल्लात रहत हू? दिन रात जब देखा तब चिल्लाते रह जात हू। एको बेर सांस लेती हो, कोनो काम तो ना कि बैठे बैठे खाली चिल्लावा करत। अरे पानी मांगत ही दवाई खाए के। दवाई खाए के? पता नहीं कितना दवाई दिन भर रोज खात रहत हू। जानत हऊ ना, आँखें नाई देखात बाटे की है, तो दवाइया खाब तबे थोड़ थोड़ देखाए ना। अब का करी, अब कमो करा करत तो बहुत सही रहा करत। ई बैठे बैठे खाली का बाबू दवाई लेता आवा है, दवाइया को ही खाली कामे अड़हत आत है। हम कहाँ खाली रहत, हम बहुत कम हो रहत दिन रतिया। अरे तब इहे चबू आओ बहिनी हमके, हम तो प्यास मांगत है, तोसे पानी मांगत है, दवाई खाए हम के। उबिया जाई, हरदम सुनत सुनत हाथ बोलिए खाली। मतलब हमार बोलिए जहर लागत बा। एक आध दाई कहतू तो मनबो करता, जब हो तब तो दवाइया कतो पनिया कतो पाव। अच्छा जा लेता पनिया दवाइया दे दे खाए ले। हम तो देखे तो काटे सही रहत हुआ। हमें देखे तो तब दवाई मांगत लाग जी, हमें कमवा ना करे करे। अरे भैया, हम देख के ना केहू भी कहा था, दवाइया दा हम खाए ले में पनिया दवाइया दे दे। जा फिर ले आओ दवाइया, तुम खाए के आज सही, एकदम सही हो जाओ। चला लेके आवत है यहाँ। आवत लइके। एको बर्तनो नाहीं मिलत बाटे। पानी दवाई हरदम मांगत रही, अब बर्तन कुछ एको देखात नाहीं है। एक ही मांगबा जाई थी भाई, खूब पी के घर में ला पी ला, पिया। अरे तो मांगे का अरे भर के लिया रे, पी ला, ये जल्दी पियास न लागे। तोरे हरदम पियास ही लागत है, ला पिया। अरे दवाई ये लेता हुआ ना। अरे पिया। ना, हम एक हाथ दिन जबरदस्ती दवाई बदबू ना किया हमें जरा। हम पानी ना पिया। पी ला। ला, पी ले, केने आराम हो जाए। अरे, हम पनिया पिए ना, हमें आराम होए, हमें दवाई चाहिए। अब दवाई कहाँ जाई हम आने? जौन टाइम तू दवाई मांगत तो दवाइयो ना आ जाते घरे। तो का चुक जात तो बताओ तो ना भैया से हमरे। दवाई तू खा, तू हम खाई, पहले के बताओ, तुम्हें बताओ, चाहे दवाई हमार छूटा बस बा। हम तो देखत ना है तो पत्ता में दवाई बाकी ना आ गया। ले जा तू आपन पानी धर दे, जब हम भैया हमार दवाई लेके आए तो हम खा लेंगे। तो पानी न पीबू, ले जाए? नहीं, हम पानी थोड़ पिए, हमें दवाई खाए के चाहे। दवाई नहीं तो कहाँ जाए, कौन दवाई है? दिन भर दवाई मांगत रहत हूँ। का माई, आज हम स्कूल चला गया, दवाइया होइया खाओ। तो हाँ, दवाइया खाए देख हमें जाना। तो तू दवाई नाहीं देख गया? अरे, आज हम स्कूले चला गए रहे, यहाँ भी तो ना दे पाए। का बा? अम्मी दीन दवाइया? अब आई तो दवाइये नाहीं देत है, मांगत है, कहते दवाइये चुक गए बाटे। तो बतावा हम का करी है? दवाइया चुक गए? हाँ। लेकिन दवाइया तो रहे चाहे ना बे। अब हमें का पता, हम जहाँ से हम जब जाए नाहीं पाए, जाके घर में ले नाहीं पावत है, तब दवाइया ये दे हैं, तबे हम खाब। देखे पड़े एकदम दवाई बाकी ना आए, उनका पता ना देखे हुई कि ना आए। अब हमें का पता ही है। ई बताओ बूढ़ा माई, ऑपरेशन तो कराए ले हो आँखी के, तो अब तो तोहे देखात तब खुदे बाटे है, अब चारों ओर कैसे तब जात हो गाँव बतलात हो। अरे तो शिकायत तो करत रहत हो हरदम। पिरात है, पिरात है। आँखी ऑपरेशनवा कराए देखात बा, बाकी पिरात बाटे। पिरात बा, जौन डोरा अबे भाई, ऑपरेशन कराए, जब मार झगड़ा मत करे। का तू जानत है, जब से ऑपरेशन कराए बहुत देखात है के। अबे थोड़ी देखात है। देखा बबुआ, ये है, अब पानी मांग, अब दवाई मांग, कहीं हमसे झगड़ा करत है। अब तो ऑपरेशन खुदे कराए ला, उठ उठ अपन पानी दाना अरे गोड़वा कमजोर बा माई के। गोड़वा कमजोर बा? हाँ। एक थोड़ो बताई ना, हमसे हमार गोड़ कमजोर बा। हम तो जानते आँख सही होई गई बा। अरे अखिए में कराए भर तुरंते का ठीक हो जाए, एक महीने लागे एकदम काजल देखाए में। तो जौन चीज ना पर मांगे तो उ तो देखात बा ने, अब तो कहा हम बहुत दूर तक देखत ही, तू ना जानता बे। कुल हम जानत ही, हमार ना के हमार दवाई ना देबू। इहे हा बेटवा का करी है? दवाई बतावत हिन, दवाई मार चुका बा। दवाइया भैया उन्हें के घर में रखी बा। दवाई ना एक काम दे। दवाइया का कही हम? का कहा बेटा, तू जा अपने पापा से बोल दिए, फोन करके दवाई लेते हैं। चला बोल दे फोन करके। हाँ, जा। ए अम्मी रुका। का कहा था? के मार दवाइया ना दू। दवाइया जब बटबे नहीं के कहाँ दे, पतवा छुच्छे एक दे दे, क्या हो खा लिया? माई मत सतावे करा, आई हो, तारो वैसे समय आए, लाठी लेके बेके बेके चल जाओ। ये मनावत है का हमें? मनावत नहीं, बतावत है, भले का हमार अम्मी हो, बता देत है हम। जब दवाई नहीं तो कहाँ दे भैया? तारो समय ऐसे आए, जब तक बुढ़ापे सतावत ना, ऐसे तारो समय होए। अच्छा, इहे कुल हमें मनावत है, ताकि मनावत नहीं, बतावत है। बोलत है, जब दवाई दर्पण चुका रहे, तो जब रहबे नहीं, कहाँ से देबे हम? अरे, तो कम से कम कुछ सेवा का तो आँखें से देखात है, जाती शिकायत करे, के बताए रे तोसे शिकायत करत है? हम देखित ना क्या? के ना शिकायत करे? पड़ोसिन के लगे जाही, ओहर जाही, बगले हावहर जाथिन है, एको दिन घरे ना बैठी। तू पूरा आबे स्कूल में देखबा ही नहीं। तू तो शिकायत करत हू। हम कहाँ जाए? हम तो केहू किया ना जाए। का तू बूढ़ा ऐसे है, वैसे है? स्कूल रहबा, तोहार बाबू शहर बाजार निकल जाए, के देखा था कहीं? अब हम का करी? सेवा करा कर माई के। तू तो करबे करी था। जब दवाई दर्पण ना रहे, कहाँ से देबे? अब भाई माई के इतना मत चिल्लावा कर, हम बुढ़ापा में नहीं है। अब भाई दवाई मांगत है ना, कहाँ से देई हम दवाई? धीरे से बोले, कहा धीरे से बे ऑपरेशन में पड़ोसी जाती, बस बहकावा मत करा हमका। तू का जानबा? हम घरे रही, हम नाई देखित का? का बताई दे? तू का देखबा सीधे बोला। का बताई भाई, हमें नलको नाई आए। कहे रहे दवाइये लेके आओ कि आन नाई बनी है। माई। का बेटवा? कहा थई? हाँ। अब हम रोज तोका दवाई खियाए, रोज तार सेवा करब। और स्कूले हम ना जाब, जब तक तू ठिकाए न जाबू ना, तब तक हम स्कूले ना जाब। अरे बतावा, काहे तू स्कूलवा ना जाबा? ये माइक लेके बैठे रहा, माइक तोहर कामे आई। अब का कामे नहीं है? तोहर पढ़ाइया कामे आए, समझा? पढ़ाई छोड़े, पहले माइक का ठिकाए भी जरूरी है। घरा बैठे से काम ना देतो हम। कुल काम दे। ये माइक के कन खाली पड़ा रहा बस। सच नहीं है, माई नहीं है, खात रहे, गुड़गुड़ात रहे। तो नाई है तो तू स्कूल छोड़ के बैठबा? ये बेटवा, ऐसन करा ना, तो हमें दवाई हमें लगा धइ देवा करा, अब पानी अगले पिए। नाई, तू स्कूले ना जा, हम बस तोका दवाई खिया रोज। बोला, तोहे स्कूल ना छोड़ेबा, बराबर तोहे स्कूल जाइबा। नाई, हम स्कूले ना जा, जब तक माई ना ठीक है। चलो देखब, जैसे माई ठीक लागी स्कूल जात हो, तो वैसे खूब पढ़ लेबा। हाँ, पढ़ ले जा। अब माई हम रोज घरे रुकब तो ओकर रोज दवाई खियाई हम। अच्छा बा बेटवा, हम ठीक आ जा तब तू पढ़े जा ना। अच्छा, तब जावे के रहा। हाँ बेटवा, अच्छा बा, तब तू जा नहावा ले, स्कूल से आया है, जा खाना वाना खाई ले आवा। चला खाना खा ले, तब दवाई पापा फोन करके बता दे। हाँ, करे दवाई लेते हैं तब। हाँ, तब रोज खियाई दवाई। जा। हाँ? का? जा स्कूले, घरे जे रहा कर। हम घरे रह, हम ना जाब स्कूले, हम ना जाब। अपन जबरी करबा का? पैसा लागत है, फीस लागत है, जा। लागे, लागे, फीस लागे, जा, माई दवाई खिया रे, जब माई ठीक होए तबे हम जाब। तो कदम मुँह कुल भार तक खिया चला जा। बस, खला। स्कूल तो है जाए बा, बस घरे ना बैठे बा। हम घरे रहा जब तक माई ना, हम ना जाब स्कूले। अब अबे फोन तोरे बाप ले लगा, वहाँ कहीं से देखा जात है कि ना तू? लगा फोन हम, लेकिन कहीं ना लगा। ना जाब। तू घरे बैठ के अनाजी करबै, बैठबै। स्कूल में हम फोन करी, अब्बे बोलावत है। देखा भाई बिगड़त हन कि ना जाए? हम स्कूले थोड़ी जाब, ना जाब हम स्कूले। रुका, हम फोन लगावत है। लगा। तू लगाओगे क्या? हेलो, ई कहत रहे ना, आज से देखा स्कूल जाते ना है। हम आज एक हफ्ता से घरे बैठे हैं, वही माई के लगे हरदम ही बैठा रही, और स्कूल भेजे कहीं ना जाए। नहीं और कहीं की दवाई के ठीक हो जाए एकदम, तबे जाए। कौनो नियम ना पाए। हेलो, हाँ पापा, माई के बस दवाई देती ना, अम्मी बस सतावत ही माई के रोज। हाँ, सताई है, बोलत है। हाँ, रोज सताव, दवाई देती ना, ई बिना दवाई देवे बिना रुका है, स्कूले ना जाके तब माई ठीक ना होए। अच्छा, दे हमें ही हाथ फोनवा। रुका। हाँ, अच्छा, पापा काले ट्रेन पकड़ के आवत है। पूछा का बताए ना, तोहे खाली से बहकावत हम चरावत रहेंगे बस। बाल अम्मी देखबा है ये नहीं, एक ई घरे हरदम बैठा तो खेलत है दिन भर, स्कूल एक दिन जात होत नहीं। अब फीस किताब कुल लागत है का, फ्री में आवत का पैसा? तनिस दे। अब देर ना हट जा। पापा आवत है ये। हाँ, दे फोन काट दी। ले। कल ट्रेन पकड़ के अइहैं पापा ना, तब बताइहैं। हाँ, तो यही तो हम ना बताओ, कुल तहार कहानी पूरा बताओ, समझा? जा बतावा, कल पापा आई ना, अब ट्रेन पकड़ी पर वहीं तो हम बता दे, माई दवाई सवाई ना खियो के। हाँ, तब ऐसे दवाई खियाओ चक्कर में बैठे रहा कर। और का? अब स्कूल कुल तहार पढ़ाई नाश हो, पेपर अब कुल निचकान भाई बैठे रहा। पेपर हो गई बा। का बताई, काले ट्रेन पकड़ लेगी। अब फोन पे ही था, अब वो फंस गए। अब लड़किया को बताई दिया फोन में, अब तो बा दिक्कत। अब सोचे थे चलिए हम बूढ़ा से अब माफी मांग ले, गलती से मान लो बतबे किया। अब उन्हों बताए जाए, वो लड़कियों बताए जाए, हमार तो राह भारी हो जाए। चलते वो माफी मांग ले भैया। माई। का भैया? का तेरे पापा लगे फोन लगाए रहे? हाँ। पापा का कल ट्रेन पकड़ के आवत है। अब देखा पापा ही ना, तार सेवा होए। अरे पापा, का लगे हैं भैया पापा? कल ट्रेन पकड़े पड़ा हुआ है। सब ठीक बा बेटवा, अब आ जाइए तो कम से कम सेवा तुम्हार होए। हाँ, तार सेवा होए। कहा थे माई, तो गलती हमार मान ला, बट बेटी हम अपन गलती की माफी मांगत है, माफ कर दिया। काहे सब लड़के हम बतियात रहे, हम उनके हाल चाल लेत रहे और सबसे तो बताई नहीं हमको। अब वहीं से हम बिगड़ी जाती। तो ऐसे तू कम कर। अब हमसे गलती होई गई, हम दवाई तुम्हें बराबर किया, वो उन्हें स्कूल जाए देवा करा बस, हमार टेंशन नहीं सब। वो स्कूल खाली बराबर जाए बस। भैया हो, तू जा काल से पढ़े जा। चलो हम स्कूल ले जाओ। हाँ जा, तू काल स्कूल जावा करा, हम ठीक हो जावा दवाई खा के। अच्छा चला। हाँ। तू जावा करा रोज स्कूल, नहीं काले आ गया ही नहीं तब दिक्कत हो जाए। हम दवाई पानी दे देवा करब, जावा करा स्कूल। चला हम जाब स्कूल, हम जात है। हाँ जा, जा बेटवा, जा तैयार हो। अब स्कूल चला जावा करा।